बच्चा नहा वहा लिया, देखा तोहार मूड़ ऊड़ केतना इहे जान लिया गंदा भवा बाटे। हाँ? एकरे का चाहे जेतना खवाई पियाई, तेकरे इहे जान लिया देहिये नाहीं लागत। अब कहाँ रहा हा? हाँ? तोका कही छत पे पतंग ना उड़ावा करा, देखत है, अबे कहूँ यार वार ताका गोड़ वोड़ उकर जाए। तू का ताकत है बच्ची तो आयस? मम्मी, खाना दे दियो। का भाई, घुर के गए, भुखाई गया? अबे घुर के गए, भुखाई गया इतनी जल्दी? हाँ? जा पहले हियाँ जा, जा, वो वैसे हुआँ झाड़ू लेके आओ, तो छत पे झाड़ू लगाओ, तब खाना दिए, जा, जा झाड़ू लेके आओ। चला है बड़ा वो, ओकर है। और तुमसे कही थी कि ओकर साथे ना जावा करा, गंधौरवा के साथे, अच्छा? केतनी तोहरे मुड़वा में रूसी होई जाती बा, हाँ? ओका कहन कि जा ले जा झाड़ू लेके आओ, भाई ये काज लगावत बा कि ना? हरदम भुखाने रहत है, और एकदम यहीं से सुखा चला जात है। तोका लेके आई थी सेब संतरा, कहबा हमें ना नीक लागत बा, चाउमीन बर्गर लेके आवा करा हमरी ताईं। और देखत है कैसे कुंदरू हुआ चला जात बाटे। आओ, चली देखी, वाह। अरे, तोहका कहा है झाड़िया लगावे का? आ तू ईटा समकियावत है? मम्मी, झाड़ू ना मिला, ईटा समकियावत। झाड़ू ना मिला है, वहीं दू दू झाड़ू रहा है। हाँ? तू ईटा समकियावे लागे। अच्छा, चलो, खाना दियो। खाना दियो, खाना दियो, हरदम तोरे भुखिया लाग रहा, खाना दियो, खाना दियो। काहे हरदम मारा तू बहिनी के दहरवा का? काहे मारा तू बहिनी? तुमसे कौन मतलब? तुमसे कौन मतलब? चाहे मारी, चाहे पीटी, चाहे जौन करी, काहे मारा तू गेदहरन खातिर? गेदहरन का मारे थी। ऐसे मारे चाहिए? झाड़ू ला तो लगा, आके हियाँ ईटा, ईटा, खट, फट, खट, फट, ई करत है ईटा। ऐसे मारे के चाहिए गेदहरा का? बहुत खलत बा तू है। तो खलत है ये बा, अपने पाला तू एका ना मान तू, एका मारा गरिया नाही, तू ही ना इतना बड़ा कइ दिहू, इतना बड़ा रहे बिया भवा, इतना बड़ा तू ही ना कइ दिहू। करत नाही दिया, कितना बगलिए रही था। हाँ, कइ दिया कर। बड़ी बोले चली है। चल मुर्गा बना रहा इसे। ए सुखा। का अरे कचर कचर लगाए है? का कचर कचर लगाए तो नहीं जानता रे पूत है। एका, ई का जौन बा एका, हे उठ, उठ हमा भैया, उठ। का भवा बाबू? तू का मुर्गा बनाए रही ने? काहे एका मुर्गा बनाए रही रे? पूछा ना गलतिया कौन के रहे? हाँ? खाना वाना दिहू कि ना दिहू एका? खाइन। खाइन? हाँ। अब ओका केस बैठाए हो हुआँ? बैठा बाही, मुड़े में जुइया उइया पर गया है, वो सुरकत रहने ही। ओकरे मुड़े में जुइया परी है, और ई सबेरे से नहाए ना, ना लौंडा का नहाए। इतना बड़ा है, नहाए ना आ सकते। और वह ना बड़ा है? ना ही कहाँ बड़ा बा भाई। तू जितना तू अक्खी करत है ना, तू अक्खी? हम सब जानी था, जितना जाने रहू। का करबा जान के? बड़ी भारी उभय है। तो? मतलब ओका तू पैदा के हऊ, तो उ तोका ज्यादा दर्द होत बा। और एका ना के हऊ, तो एका ना दर्द होत बा। काहे ना दर्द होत बा? तो ई दर्द बा, तो हुआँ जाके ओका मुर्गा बना, इनका कुर्सी बैठाए हऊ तू। जब गलती करी है, कहे रहे तो करन। अरे तोका, हम का बताई उनके भौजी के, ठीक बा? भौजी का, भौजी का। हाँ, उनके मेहरारू घुरऊ के, रुका, ऊपर बलाक लेके आई, तब पे आ जाए, हो जाए फैसला। ठीक बा, तोसे हम गए कचाए। कचाए गए। ए भौजी, भौजी। का भैया? ये आओ, देख लिया जौन भाई। का भा भैया? हम तुसे कहत रहन ना कि हम बियाह ना करबे, ना करबे, ना करबे, दूसर मेहरारू ना लइके होबे, हमार यही लौंडा के साथे हमार जिंदगी बीत जाए। ठीक बा, यही के साथे हमार जिंदगी जीवन बीत जाए। का भवा? लेकिन तू इनके बियाह कइके मारू बताए, ई हमार गेदहरा जौन बा, एकर हुआँ मुर्गा बनाए रही है, हुआँ लइ जाए, हुआँ मुर्गा बनाए रही। व्यवहारवा करत यहाँ। क्या सौतेला वाला व्यवहार करत है? एक चल मुर्गा बना, चल तो मुर्गा बना। ओकर ना बता हाँ, अपने बेटा, चल बेटा। बड़ी बड़ी है। चल बैठ भैया। ओकर माई नहीं पैदा करे, ओकर बिना दर्द पीरा काहे बात है? नहीं, क्या करता रहा? ये कहूँ अंतर से बताओ, हम इनका अंतर नहीं लेके बताओ, बताओ, ऐसे अंतर रोए। लेके आए। बबुआ का देखत बाटे, मुर्गा काहे बनाए रहे? रोए वाली आदत ही है। रोए वाली आदत ही है। आदत है। बहुत नारद है, हम तो जनते ना रहनी असी भैया। नारद वारद ना बनाए रहे, तब भैया जान लिया कहीं नारद जाना का करबू? का करबू, का करबू? इनका, ये वो इनका हम ही ला है ना, इनका हम छोड़वा एकदम नहीं। हम परेशान हो गए भौजी। नहीं, हम नहीं बैठे। छोड़वा क्यों लिया? बता, इनका ले आवा कि ये नहु गेदहरवा, हाँ, एक ठी नींद के बाद सिर जी उठे। अरे मान नरक के हैं। जौन दर्द भौजी ऐसे बा, वही दर्द दिया तो यहूँ बा, इहो तो हमरे गेदहरवा है। हाँ, और का? बड़ी बेटा वाली भाई, जा, इनके लीक सुरकत यहाँ है। खवाए, खवाए, मटाक पिल, अभी गेदहरा खाना, खाना, ये गेदहरा खाना, खाना मांगत बा, एका खाना ना दे पावत है। अब ओका जौन बा, भैया जानत है, जब तू जानत है, दुई आँख करत है, यका तू खुदे देखा करा। अब ना है तो कानी कितना देर मुर्गा बनाए रहा। देख जावा करा का भैया? हम का देख जाए, हमका धक्का उक्का ना मारी। धक्का उक्का ना मारी। बतावा। यही सब दूसर बियाह तो करही लायक ना है। ये तो तोहरे बराबर होई गवा, का ये सतावत यहाँ है। बहुत नीक ना करती। सतावत हो, ऐसे बुढ़ाबू तब पता लागे किया पर ये तोरी। इनका खून पानी जहाँ जाबो कहूँ, हाँ, तब्बे दू जगह तार घर छूट बाय। तिसरौनी हमही ने सरहा जौन सिरजू लिहन हो इनके कहे से, और तो यहू तो काम भगाओ। पाई है, मसोई के चहिनो पे यहू तुम्हें भगाउब ना तो तुका कहूँ घरो न मिले, जाबू पिहारी वारी छुछुआबू। चल भैया। उठाते ना है पैसे चार पैसे। जाए दियो, लइके जाए दियो, इनका समझाओ तो के आपन हाथ गोड़ खराब करे। बतावा, नीम के गेदहरा के एतना सतावत यहाँ ये। सौतियलै महतारी बनी है, त एकदम सौतियलैपन देखाई दे यहाँ। आपन बेटवा, बेटवा है, और गेदहरा ना है। अपना बड़ी नीक है वो। वो अलग मारत हैं। चली आए, आई हुई है समझावे। भैया इनका छड़वा एकदम जा। भैया बैठ जाओ तू ही।